अरे यार, यही गउँवा में बुलइन है फोटो खींचे कइहाँ, तो घर तो बहुत बना है। अब किके फोटो खींचे जाए के है? ई दुकनिया पूछ ली, बहुत पहुड़ा है। बाबा! हाँ भैया। अरे ओ बाबा! का हो भैया? तनी बताए दो, घसीटे के घर कौना है? तो अरे चले जाओ, वही कोनवा पर घर है। अच्छा बाबा, ठीक है बाबा। बाबा तो घर बताए दीन, कोनैठे पर है। देखी किधर घरा है उनका, चलित है। चलो देखी लेबे कौन घरा होए। कैमरवा मोबाइल तो लायन 1.5 लाख के। चलो यही से फोटो खींच लेबे। कैमरा तो मिली ना, ये मोबाइल काम में आई आज। यही कोनवा आए बाबा बताइन है, चलित है। भैया घसीटे, ओ भैया घसीटे। घसीटे, ओ भैया घसीटे, ई बताओ भैया, ई जमाने में ई लोग तीन मिला भी पहुड़े सोवत हैं, और हम अभी 1 बीघा धान दवाई के आए गए हन। और बताओ, हम अतरा काम कइ के आए हन, इनके फाइटू खींचे, अतरी बड़ी मोबाइल लइके आए हन, हमरे बप्पा लइके दिहिन कि जाओ घसीटे के लौंडिन के और घसीटे के फोटो खींच लाओ। और 1.5 लाख की है, बताई सोवत है। भैया, ए घसीटे, उठो, फाइटू खिंचवाए लो भैया। का करत है भैया, लात न ला दो, हाथ न ला दो, दूर सो बानी। घसीटे। कोनो घुरावत है। भैया, भैया, वद्दे फोटो खींचे वाला आवा है। कहाँ, कहाँ, कहाँ आवा वद्दे, है? वद्दे। कहाँ, कहाँ भैया फोटो खींचे वाला है? वद्दे देखो, वद्दे आवा है। ए, ई तो चिकवा लागत है भैया। चिकवा न हो, फोटोग्राफर वाला है बाबू। अच्छा। देखो वद्दे। वो वाला का बना हाँ, है? वो तुतली जाए वाला है। अच्छा। हाय, बड़ा बड़ा मोबाइलो लावा है बाबू। वाह, बड़ा यही में, यही में, यही में फोटकिया खिंचिए तो यार, दे मिला के नहीं रे। हाँ। चलो, चलो, बात करा। चलो। तुम दोनों रुको यहीं पे, हैं? हम बात करें, लड़का रारी वहाँ हुआँ ना जाते, बूढ़ पुरनिया से बात ज्यादा ना करते, ठीक है? तू दुई मिला बैठो, अब तुहार फोटो निकलवाइबे, ठीक? टाजर वाटर लड़ाई, बैठो इधर, इधर बैठो, हम बात करें, हैं? ठीक। तू दोनों मिला बैठो। आ भैया घसीटे, तुम तो बड़ी देर कइ। पाए लागी भैया, पाए लागी हो। खुश रहो, खुश रहो, जियो, जियो। आओ, का हाल है? सब ठीक है भैया। बड़े पसरारे आए गयो। हाँ, का करी भैया, 1 बीघा धान दवा के तब आए हन। हाँ। दुई लड़कवे रहा है। हाँ, हाँ। वहिन के फोटोकिया खिंचावे कत्ती लाए रहा। अच्छा भैया, हम बहुत बड़े फोटोग्राफर हन, देखो। कत्ता बड़ा फोन लिए हो? हमरे 1.5 लाख के लेके दिए। हाँ, हाँ। ठीक है? इसे खींची तो चू, चू, हाँ। फोटो आवत है हाँ, भैया। तो देखो भैया, हाँ। हम जो इसे फोटो खींचित है, फोटो में कोई एक गलती ना निकाल पाई। काहे से सब कैमरामैन हमरे आगे एकदम जीरो है। अरे। समझत है भैया? चलो अपनी ई लड़कन बच्चन कइहाँ काजर वाजर लगा दो, चुट्टी उट्टी बांध दो, हाँ। फोटो खींची ताकि नीक नीक आवे, चुरु चुरु। हाँ। जाओ भैया, तैयार हो जाओ, जाओ, तैयार हो, करो। आ लड़कवे, चलो बाबू, कपड़ा उपड़ा पहिराए दी, नवा धोवा दी, तब फोटो खिंचाओ, आवा है, बुलाए सुबह। कपड़वा तो ना है। मुझे लोगन ती आई। तब चलो भाई, इसे फोटो वोटो खिंचाए ले, बार वार जुड़ियाए दी, चलो आओ, काजर वाजर लगा दी, आओ उठाओ, चलो। दो ही लड़के हैं हमरे, आओ। चलिए, एक लंग तू बैठ जा, एक लंग तू। रुक जाओ, तेल काजर ले आए, अपने पुतवन के बार वार खींच के लगाए दी, रुक जाओ। फोटो बार बार बढ़िया बना लियो, हाँ? चलो। ई बार बनावे को हमरे नाना सिखाए दे रहा, हाँ? तो हम कभी नहीं बनते हैं। तो आरो लाओ। फोटो खिंचाए बढ़िया से। ओ तमीज सीखे करो, तमीज। तू आज तो बाहर एकदम, तू एकदम ऊ लागत हो, सलमान खान, मिथुन तेरे नाम। हमरे लौंडन के पोता होइहैं तो खेलइबे। हाँ, रुक जाओ। नीचे बैठ जा, पाउडर उडर लगाई दी, तनी सफाई आइ जाए मुँह पर, एकदम लागत है 12 बजत है पुतवा के हमरे। रुक जाओ, चलो, तुरे लाग जाओ, ऊपर बैठ जा, जा, बैठो। आ बाबू, तुरे लगा दिया, आओ। सब नीक नीक दिखाइए फोटो में। यहाँ हम ही नहीं फोटो खिंचाई थे खाली बस। चलो। हाँ, बढ़िया, अब लागत है। अब तो बैठ जा, दोनों मिला बैठ जाओ, बैठ जाओ। अब बढ़िया लागत है। ऊपर उठाओ, टी शर्ट उठे चढ़ाए लियो, तमीज सिखाओ, दोनों मिला अपने अपने बूते चढ़ाओ। हाँ, जय मेर के नी। आज लागत है राजा बेटा। अब देखी, हाँ, तुहू बढ़िया लागत हो। चलो, अब चलो। हम खिंचइबे। हम खिंचइबे पहले। पहले हम देखो, झगड़ा ना करो। खिंचइबे। हाँ, हाँ, तुहारे खींचे भाई, बैठो, इतना बैठो, एक एक मिला बैठो। कहूँ फाटा वाले भाग न दिए बाबू। हाँ, एक एक मिला खिंचाओ। आ भैया, आओ, आओ, जल्दी खींचो। भैया, तुमरे खींचे खाए? हाँ, हमने खींचे। नीक से खड़ी हो। हाँ, अरे नाही। अरे गिर जाई हो। इम में खड़ी हो, इम में, इम में, इम में, हाँ, हाँ। तनिक मुड़ मासो पर। फाटो सही आवे इनके। हाँ, फाटो सही है भैया। हाँ, तनी दाँत दिखाओ और। अच्छा ना, कम, कम। हाँ, बस, रुक जाओ। हाँ, हाँ, ये बहुत अच्छा, बहुत अच्छा मुस्कान आ रही है तुम्हारी। बहुत बढ़िया, हाँ, ऐसे। हाँ, बस, रुको, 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 एक फोटो, एक फोटो। भैया, पोज दा बढ़िया ला। वाह भाई, आराम से, आराम से, आराम से। फोटो वाला भाग न जी, आराम से, भैया, यहाँ बढ़िया से। दादा। हाँ, बढ़िया से पोज। अब बताई था, ऐसे करो पोज, ऐसे खड़े हुई में सिंपल वाला, बढ़िया आधार कार्ड में लागिए भैया। जी मा फूफा खींचे ना है। हाँ, सीधा, सीधा। तनी हल्का दाँत निकालो। हाँ, बस ऐसे। ई न करे वो। भैया, तोहार होइगा, अब तुम बैठ जाओ, दोसर के भेजो, दोसर के भेजो भैया, आओ। आओ। भैया, वो लौंडो तुमरे होइगा है, अब दोसर के बुला लो जल्दी, फोटो होइ जाए। हाँ। हमहू जान दियल लाग। हाँ, सबेर संझा होइगा। जा बुला ला चल भैया। बाबू, चल। चलो बाबू। फोटो खींचो। चलो। खड़े हो भैया, खड़े हो। इका एकदम वो वाला फोटो आवे। भैया, तनी तनके खड़ी हो, फोटो ना आवत है। खड़े हो जा बाबू, खड़े हो जा। हाँ। खड़े हो जा। अरे भैया, ये तोहर पीछे निकर गा है एक्सीडेंट में, हाँ? अरे नहीं, वो तो नीक से खड़ी हो, कौन तनके मेर के? इनमें खड़ी हो, इनमें, इनमें, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, खड़े हो। अरे भैया, हाँ भैया, एक फोटो हो चुका है। हाँ, अरे भैया, एक इनमें चढ़ाओ, संस्कारी ना लागे भैया, हाँ। नहीं, हम इतने पर चढ़ाइबा। चलो भैया, ठीक से खड़े हो, खड़े हो, खड़े हो, ढीक से, ढीक से खड़ी हो। इनमें करो भैया, इतनी इनमें। इनमें। सामने भैया, सामने। ऐसे। हाँ भैया, भैया, इन्हन के फोटो होइगा है। अब दोनों लड़किन के होइगा है, अब तुम जाओ भैया, तो हाँ। इनसे पैसा की बात करे भैया। हाँ। अब ये दो लौंडिन के होइगा है, तुम खड़े हो जाओ, तोहरे फोटो होइ जाए, खड़े हो जाओ। ऐसे खड़े तुम नाटी कौ का लगाए रहो। हाँ, हम पाउडरवा खत्म ही होइगा। चलो, चलो, कोई बात ना, ऐसे खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। इनमें खड़े हो, इनमें। इनमें करो भैया। इनमें, इनमें। इमा भैया मोबाइल लेवा। हाँ, इमा। हाँ। यही है कैमरा। हाँ, हाँ, जल्दी कर, जल्दी। इतना बड़ा कैमरा है, यही में हमार फोटो है ना। चलो भैया, हाँ, चलो, हाँ। चलो, चलो। अरे, तू ना घुमाओ। हाँ। हमका घुमाई दो। ठीक। चलो, चलो, फोटो होता है। इमे करा, इमे। हाँ, भैया, भैया। भैया, हाँ। तुमरे दोनों लड़कन के फोटो होइगा है। हाँ, इनके दोनों अब भैया। भैया, हमका चले दो, अतरी संझा हो चुका है। हाँ। 1.5 लाख के मोबाइल लेन कोई छोड़ वोड़ लिया हाँ, भैया। ठीक है, हाँ, ठीक है, ठीक। तो चलिए, तब जाओ, जाओ। खुश रहो भैया, खुश रहो। हाँ, पैसा कौड़ी बात कर लो भैया। काल हम तोरे पेटीएम कर दिए भाई। ठीक है भैया, हाँ। पेटीएम भैया नहीं चलते इस समय। भैया, इस समय जान तो कतरे सब नीमर धूमर आदमी एक मोबाइल ले पावत, कहाँ पेटीएम अभी चल पाई? तब पेटीएम बाद में चली, ठीक है भैया? बहुत संझा हो गया, खाए लेती हो खाना। नहीं, खाना पानी ना, अब भैया चली सर। ठीक, ठीक। ठीक।